सुअर चोता कहीं का, हमके तलाश चाहिए सुअर से। पता नहीं कहाँ का आइल मुँह झौसा कहीं का। आवे ऐसे तलाश ले अब, जल्दी आवे। का भल हो भौजी? का भल? का भल रे? भौजी, का भल? का भल तोके? हाँ? कैसन ऐठत बड़ा? का ऐठत है हो? पूछे तो का भयल? हाँ। कैसन ऐसे बैठल रहलू? कैसन तलाक लेबू तू? कैसे तलाक लेबू? भैया से? हाँ। हमसे जी, विजय भैया से। इनसे काहे छेदी भैया से। देखा मुछिया ऐंठ के कतू ना, आउ दिखाई तारवा। साला। अरे भैया आ गिलन। ये। बैठे दे, बैठे। आवा हो लुल्लू भैया, आवा। आवा बैठा। बैठे दे, बैठे दे, बैठे दे। बैठ मर्दे लुल्लू भाई। एंकर कहानी ताकत का हुआ? खा जीबा का? ताकत ए बिदाइला। ओके तलाक चाहते तुरंते तलाक दे दे बैठल हुए। अब पूछत रहली हमने। हुआ। हुए का? गन्ना चूसत रहलन सब, अब बोलत अब मतलब तो का चूसे हमार वाला? गन्ना। तलाक चाहिए हमके। लमका चूसे वाला। न देब तलाक। हमके चाही। न देब। चाही। न देब। चाही। I love you. हाँ, ला, तलाक ले ला। ला ले। I hate you. I hate you. Hate you का? I मतलब, ए, गूगल पे सर्च मारे कर मतलब का बोल? गूगल पे सर्च मार। I hate you. मार सर्च। हेलो गूगल भैया, I hate you का मतलब? I love you. I love you, I love you, ला। नहीं। हाँ, हाँ रे। सनी लियोनी दीदी कहाँ मिलेंगी? हैं? यही अगले में हो गला, दिक्कत हो जी। तोरे लग गए। I hate you मतलब? इनके तलाक चाहिए ना भैया? हाँ भैया। ठीक है, हम तलाक कइ देब, लेकिन एक ठे हमार शर्त बा। हाँ। का शर्त? प्रॉपर्टी के कागज हमरे नाम कइ दे। हम इनके पक्का तलाक दे देब। तलाक का इनके घर से बाहर निकाल देब लात मार के, गाड़ी पे वो। हाँ, मरता ना। हाँ? अभी ना मारे, बादी में। हमको बात करने कागज आ जाए तब मारो। कर मत कर, बात कर। हमको, तुमको उसका कागज चाहिए ना? हाँ। हमको तलाक चाहिए। और गांड पोछे ला कागज नहीं। हाँ। कागज है कागज। वहाँ प्रॉपर्टी के कागज। प्रॉपर्टी के का रे छेदिया? हाँ। बहुत सारे ते ही तलाक के चक्कर में पड़ल हुआ बेटा। खाए के चक्कर में हुए अपने। खाए के चक्कर में ही। हाँ, मरइबे बेटे। ए, तू ना रहला ना, मोट समाज में हम साले मुँह देखावे लायक ना रहे, बगर ई तलाक ले ली। कहे कि हवा लाल लाल है, लगता ओकरे अंदर कोनो दिक्कत रहले, मेहररुआ को छोड़ के भाग गइल। यही कही समाज वाला। छोड़ा ज्यादा तो से तलाक, ए, तलाक रुका, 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 ए। तबे कहा तिला। जुड़वाई धर तो सारे नियत सही ना लगत हमें। ए, रुका, रुका, रुका। जुड़वाई धर। ए, रुका, रुका। ई तलाक करके का करिहन, केकरे लगे रहिहन? हाँ? तो ला धर दा। अरे मर्दा, रुका तो लोग बतिया माना सुनत। बोल का बोल? फुसलावत भौजी तो के, भौजी फुसलावत। बोल का बोल, बक का? बतिया ना सुनत हन सब। बोल ले कंचोदवा साले, बोल। ई तलाक करके कहाँ जइहन, केकरे लगे? वो तलाक केकरे जेबो? जाई। अरे हमरे लगे कहीं हो जाई। ओ, ई छिनराई करा था। मारा तारे के तब। सटबू ते छिनराई करबे। ए, छेदी बिया का तो हमरे लगे। हाँ? छेदी बिया का तो हमरे लगे। ओकर नमवा का छेदी? हाँ, छेदी का छेद दी। छेद दी, हाँ। दिक्कत हो जाई भैया। ए, सुना। हाँ, बतावा। इनके आज तलाक हम दे देती ला, काली कागज हमरे नाम करवा दा। हाँ। आज तो कर दा। कल हम लेकिन एक हमार शर्त बा। कल हम कागज दे देब। लेकिन एक हमार शर्त बा। बतावा। दहेज में जितना पैसा मिलेला, एक चवन्नी न देब। बतावा, शर्त मंजूर हो? वो भिखारियन के तरह रख। चला भैया, तब ठीक, हम तलाक दे पताई, रकम पताई हमें दे दिया। मतलब रकम पताई भी ले लिया, ई कर लिया। तो हमार हो जाए। रकम जरे लाई, पताई का होला? हाँ? पताई ते ले लिए, घास पताई में नहीं चाहिए। घास पताई नहीं। हाँ। मर जो जाके। ला मर, मर जाई। एक कच्चे तो चुप रे। मनटीका, ई कनवा में, ई हमके ना समझ में हुआ। सोना चांदी बोल। हाँ, ई है। वो तो, हमार है, वो हेलो। चाहे मुगल कालीन हमें दे दिया, मतलब ले लिया तू। हमार है, वो हम काहे दे? हेलो प्रेमिका, सुनो। अरे कैसे बोलत हऊ मर्दवा? माई माई करत हऊ। का करबू? गाड़ी में बास कर दे, वो ढेर बोलबा जौन। करबू ला, ये कुचिया कर दा अपने आ हुआ वो करे में। वैसे भी सुबेरे से हग के ना लो, हग दी, हाँ, हाँ। फायदा ना घुस जाई। I love you. ला, आउ ले ला। सुना, तलाक चाहिए ना अभी, आज तक ना चाहिए ना, कम से कम तलकवा चाहे 10-15 दिन बादे। हम का कहत ले तनी से दुअरिया साफ कइ दा, पानी पिला। करवा चौथ का रे पानी पियावत बे? कहाँ पानी है पियावत बे? साले, छोड़ साले। हाँ, मत पानी पिया ना हक हमारो। पानी पिया के बेटा हक हमारो। पानी पिया के अपने चक्कर में है सरवा। हाँ। पियावा देखी पानी। दूरे चल। दूरिया आई। ए, पकड़े। हम तो और दूर है। सटला तो गइला बेटा। पीछे चल। हाँ, ये कहले रहे हमसे। पीछे चल पहले। का कहले? चला दी बियाह मारा मार। हाँ? का कहले रहे? कुछ नहीं हो जी। हमरे संगे घूमे के चले के हम। सुरती बनाओ, सुरती बनाओ। तलाक चाहिए कि ना चाहिए? चाहिए। सुरती बनाओ पहले के छोड़ा। हमार फोन छोड़ा। वो छोड़ दे, सिस्टम गड़बड़ा जी। हट। अरे, सटला तो गइला बेटा। चुतिया हुए तो मत दे। कोनो दिक्कत ना बेटा, वैसे भी चल गइला, सोचत एक बार और चल जाई। हाँ, तो हमें फेंकिया मत ना। तलकिया में चाहिए? चाहिए। तो बोला वही बतिया बार बार, तलाक चाहिए, तब न मजा आई। तोके मजा चाहिए कि तलाक चाहिए? अरे परपटिया मिली तो हुआ ना, बेच आच के दूसरे बोला सीख ला पहले। परपटिया कितन कहले? पाँचवीं फेल हो। हमने ना पढ़े ले ना, तू पढ़े ले ना, वही बदे। हमके तलाक चाहिए। I want to divorce. चाहिए पैसा। ये इंग्लिश में का कहली ना, हमके खुदा ना समझ में आला। भाई चौकाची करती है। हाँ? हाचा फोची करती है। ई का रे, हाचो चाइनीज से पढ़ाई के आलू है का? हाचा फोची करती है। ए, तलाक चाहिए कि नहीं? चाहिए। हाँसा तू यानी ना चाहिए। I love you. लेके धर आवा। एकर मुँह देख के हँसी आवे। सही कहा रे। एकर बानर जैसन मुँह देख के हँसी आई। I love you देखला। हाँ? छोड़ा मार फोन। देखा थी सिस्टम सही है ना? एक नंबर का, एक नंबर। सिस्टम गड़बड़ा के नहीं, सिस्टम सही है। सिस्टम सही है। सही है सिस्टम। एक यार, एक लेकिन तोका आज तलाक दे दे। का भाई भैया लगल का? आज समय देर हो जाई चली, डाक जाई हमार समय चली, लेकिन आज तोका तलाक दे दे। ना। जमीनी कागज हमें दे दा, मतलब लुलु भैया के दे दा। के के चाहिए जमीन के? हमके थोड़ा तनी उठा। हाँ? पर्सनल बात बतियावे के, उठा। इनसे? अरे तनी हमनो सुन लेन जा। उठा, बता, उठा, उठा। छेदिया का कहो तो जो तुमने घरे। उठा, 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 टाइम ज्यादा हो तो उठा, उठा, उठा। का मर्दवा, खोद उठा, उतने में कवर करे को, उठा। खोद दा बिचवा में। चल उठ बने, ए। हम ना रह। अच्छा, तू रहो। भाग। हम रह यही जाए। ना रह। का कहा तिला? तलाक होई तो हम बिन हमरे पास आ जीबू ना। का कहा तिला? तलाक चाहिए ना? तलाक चाहिए ना? ठीक, हम तलाक दे देब। हम मऊ जाती अब। एकदम गर्द हुआ। चला, अब हमरे संगे रहा ना।